अरे बच्चा, कहाँ रही? सुबेरन से फोन करित रहे ना, तब तुम फोन ही नहीं उठायो। का करी अम्मा, अब हम का बताई अपने घर के लक्षण। का होइगा बच्चा, सब ठीक ठाक है? तुम्हें दोनों जन है, जेठानी, समधिनी, सब कउ ठीक है, दामाद बाबू? का बताई अम्मा, अब हम का का बताई अपने घर के कहानी तुमका, हम कुछ कही नहीं सकित है। ई जांग ख्वालता हमारी इज्जत जात है, वह जांग ख्वालता हमारी इज्जत जात है। कौनो परेशानी है बिटिया? अपने सासुरे के हलिया का बताई अम्मा, अपने सासुरे के हलिया का बताई अम्मा। अरे कुल छोड़ा अम्मा, तुम फोन करे रहे, काहे खातिर फोन करे रहे, ई बता हमका पहिले। हुआँ सब ठीक ठाक है? नाही बच्चा, तो बता हमका पहिले का होइगा, काहे का यहाँ परेशान है? का बताई अम्मा, का बताई अम्मा, अपने सासुरिया के हलिया का बताई अम्मा। अरे पहिले पहिले जब आइली ससुरवा, आइली ससुरवा हो, आइली ससुरवा। अउ को आए बच्चा बोलत है? ए अम्मा, हमारी दोनों जेठानी आही आई गई। अरे पहिले पहिले जब आइली ससुरवा, का बताई अम्मा, का बताई अम्मा, सासु कोरवा मा बैठावे, का बताई अम्मा, सासु कोरवा मा बैठावे, का बताई अम्मा, अपने सासुरे के हलिया का बताई अम्मा। का होइगा बिटिया, अब सास कुछ कहती हैं का? दूसरे न बार जब आइली ससुरवा, का बताई अम्मा, का बताई अम्मा, का बताई अम्मा, का बताई अम्मा। हाँ, दूसरी बार जब आइली ससुरवा, का बताई अम्मा, का बताई अम्मा, घर के कमवा कुल करावै, का बताई अम्मा, घर के कमवा कुल करावै, का बताई अम्मा। अरे तो बिटिया, ससुरारी तो करे के पड़ता है। अरे अम्मा, तुम नहीं जानतो, का बताई अम्मा, का बताई अम्मा, अपने सासुरे के हलिया का बताई अम्मा। चलो बच्चा, कौनो बात नहीं, ससुरे मइहाँ काम धंधा तो करइन के परत है। अरे अम्मा, कुल छोड़, हम तो तोइका अपने ससुरे का हाल बतावत बतावत ई तो भुलाइन गएन, तो तोय काहे खातिर फोन करे रहे? सबेरन से चार मिस कॉल इमा पारी हमरे फोन मा। अरे बच्चा, अब हम का बताई तुमसे? नहीं नहीं अम्मा, अब बात होई रही तो तोय बता, भौजइवा कुछ कहिसि का? अब का बताई बच्चा, अब हमार तो जिंदगी यस नरक बनी परी है कि काव कही, काव ना कही बिटियन से। अब बिटियन से कही के मन तिनिक हल्का कइ लेई तो का करी हम? का होइगा, का कहिस भौजइवा, तो बताइए हमका। ए छोटकी, तिनिक हैंड फ्री करता, हमहू पंचे तो सुनी तोरे भौजइवा का हाल। ए अम्मा रही जा, ओ जिज्जी बैठी है ना, बड़की जिज्जी मंझिला, कहती हैंड फ्री कर लियो, वो पंचे सुनी रही। अरे नाही नाही, कहू का ना सुना बच्ची अपने घर के हाल। ए अम्मा, ई तो हमारी दोनों जेठान यही अपनिन तो आही, अपने घर हिन के आही सब। अरे बिटिया, रह दिया। ए अम्मा, तो टेंशन न ले, केहू हँसी मजाक उड़ावे वाला नहीं, हमारी बुढ़ंची है ये नहीं, वह तिनिक कहा थे, वह नहीं नहीं, अबे कहूँ गई है। बोलू अम्मा, बोलू, हैंड फ्री कइ ली ना। बोल, बोल अम्मा, तो डेरा ना, तोरी बिटिया बे बैठी, बता हमका, का कहिस भौजइवा? अब हम का बताई बिटिया, तोरे बप्पा के कमाई धमाई जौन रही है, तोरे जौन है भैया के नाव सब है, तो जनतू है सब घर के हाल। डॉक्टर के दवाई करावे कहित है, तब नहीं सुनती। जौन है कि भैया तो तोरे खैर सुनत है, लेकिन भौजइवा का डेरात है। अब धमकी मिली है रहत बच्ची, न तो दवाई करावे के पैसा मिले हमरे हाथे में। और डॉक्टर बताए तिनिक नीक नीक खाओ पियो अपन, जौन है कि थोड़ा शरीर में फुर्ती रहा करे, और जौन है दूध दही लगवाए लियो, घर में भैंसी हरहा नहीं राखे हैं। तब दूध दही डॉक्टर कहत कि खाओ पियो अपन दही वही अपन खा रोज, जौन है थोड़ा नहीं तो एक कटोरी खाओ। और यही तना सब गरी छुहारा मुनक्का बोले हैं कि खा फुलाई फुलाई दूध में चुरई के। तो कहाँ तोरे भौजइवा यस करो का लगा दिया था। तोरे बप्पई का कमाई हमका नहीं खाए के मिलत बच्ची, का करी, तबीयत हमारी किंचो ठीक नहीं रहत। डॉक्टर जौन जौन बताए खाए का नहीं मिलत, यस का सुनावत तोरे भौजाई के हम काऊ कही काऊ ना कही, कैसे कही, नहीं मन मानत बात तो ऐसे कहेन है, नहीं तो हम कहू से नहीं कही। चार दिन के जिंदगानी सोचित, जहाँ काली मरी जाए कहीं आज मरी जाई, का बताई हम। हेलो, हेलो, बच्चा। इनके कैसे हिम्मत पड़ गई हमारी अम्मा के साथ ई बीत का व्यवहार करे का? हमारे बाप के सही कहे रे छोटकी, आजकल के बड़ा जमाना खराब है। बतावा भला, तोरे बप्पई के कमाई है, बतावा भला, तोर भौजइवा का रास करत है, आ तबियत सबियत खराब है, डॉक्टर जौन बताए हैं, बतावा, वहू नहीं खाए दियात है। उनका तो हम अच्छे से बतउबइ जाए। कहाँ गई सासू अम्मा? यही लग्गे, उनसे हम परमिशन लइके हम जाई जाए नैहरे। सही कहे रे छोटकी, बिटिये बहिनी न बोले तो जौन है के बोले आखिर? महतारी तो बिचारी जौन है कहि के भरोसे रहे और कहि से अपन दुखड़ा बतावे। हमार बप्पा इतना कमाई कमाई धरी गवा है, लकड़ी के यार ठेकेदार रहा, कितना कमाई धमाई हुआ रही, इतना जमा करी गवा है बैंक बैलेंस। अब बतावा भला, हमारी महतारी खाए न दिया है, जौन जौन डॉक्टर बताई, हैं, सुई दवाई न करावे दिया है। आज तो हम बताई जाई इनका अच्छे से। कहाँ गई बुढ़ंचा? उनसे हम परमिशन ले लेई, ना हुआ तो हम जाई जाई। अब हमरे रहाई से नहीं न, हमरे महतारी का तना दुख तकलीफ देख के। अच्छा सुन छोटकी, सुन तो ऐसी, तिनकी यहाँ पकौड़ी बनाना है, खाई ले, अच्छा पनपिया कर ले तो जा। हाँ हाँ, खाई ले छोटकी, भूखे पियासे ना जाए का चाही। नहीं नहीं, अब हम खाब ना, हमरे खाना ही ना हजम होई घुसी। बताओ भला, हमारी महतारी इतना दुख तकलीफ में, सबेरे से चारी बार फोन कई भई माँ महतारी। हम गोबर करकट में परी रहन, उठाए नहीं पाए न फोन। अब देखे न, हमार महतारी इतने तकलीफ में रहत, तब बहिनो कबो कुछ बतावत नहीं, मारे मजबूरी के आज हमसे बताइस। देख छोटकी, हम तोर तकलीफ समझी, जैसे तोर महतारी हमारी महतारी नहीं है, तिनी कुछ खाए के पन पियाव खाई ले, तब फिर जा अपने नैहरे, ठीक है? ऐसे नहीं, खाली पेट सुबेरे से गोबर करकट में लाग रही है, हैं? जौन है भूखी बरती है, ऐसे ठीक नहीं जाब, इतनी दूर के रास्ता है तोरे नैहरे का। अब बड़की दीदी, तुमहिन बता, कौनी तना खाए लई? हमारी महतारी इतने दुख तकलीफ में है, का करी हम? हमसे ना खाए जाए बड़की जीजी। कौनो बात नहीं छोटकी, खाए ले, जैसे तोर महतारी हमारी सबके महतारी नहीं है। हमारी पंचन के महतारी का ऐसे कुछ होई तो का हमसे पंचन से देखा देखी जाई? रोआ ना छोटकी, रोआ ना, चुपा रहा। जा समझाए बुझाए दिए, लड़े झगड़े ना, अच्छा ठीक है, रोआ ना। का करी मंझिला, हमारी महतारी बीमार आजार रहत है, लेकिन का करी, हियाँ से बुढ़ंचा जाए नहीं देती। नहीं हमार मन करत है कि महीना खाड़ महतारी के लगे रही लई, बनाई खवाई अच्छा अच्छा, लेकिन का करी, जिम्मेदारी हियाँ का त रहत है। ए छोटकी, टेंशन न ले हियाँ के, ठीक है? सासू अम्मा से पूछ ले, अगर वी हाँ कहें त महीना खाड़ रुकी जाए से, खेती वेती का हवे करी लगवाही बिगही, हम पंचे करवाई ले आवे, जा। Thank you बड़की जीजी, thank you. जा, अच्छा जल्दी देख, फिर जाके कही रहन थोड़ा पन पियाव कर लेती त जाती। नाही बड़की जीजी, हमसे खाए ना जाई। चलो अच्छा, चल तैयारी बनवाई दे, चलो चलो। अरे तो चली जावा करे, कहीं कहीं बिटिया खिया घूमी आवा करे। अब का करी बनवारी की महतारी, तुम तो जनतुआ, इसी को जिम्मेदारी तो है। अब कौन हुआ जिम्मेदारी, पतोहिया तुम्हारी अउते घर दुआर संभारते हैं, जाओ घूमी आओ, बोलावत तो है। कई दिना से बहिनी फोन आए रहा बिटिया का, दमादियो का, कि आओ आओ अम्मा रह लिए आए, घूम जावा आए, आखिर हियाँ तो रहे के चाही। तो सोची रहन चली जाई, मौसम तो बढ़िया ही है, बारिश बुरिश का मौसम है। आ जौन है कि थोड़ा अब का है ना कि अब बिटिया के हियाँ ज्यादा रहाई करना चाहिए। सासू अम्मा। का रे छोटकी, काहे जौन है रोवत ही? ए सासू अम्मा, हमका नैहरे जाए के है, तुमसे परमिशन लिए आएन है, हमका बस इजाजत दे दी, हम जाई जाए नैहरे। नैहरे काहे जाती रे? सब तो ठीक ठाक है, समधिन अमधिन ठीक है? सासू अम्मा, हमारी अम्मा बहुत बीमार है, और जौन है कि थोड़ा भौजइवा ध्यान नहीं दिया था, ओका सबक सिखावे जाई था हम। सासू अम्मा, बस ये हमका परमिशन दे दिया, हम जाई तो निका हम भौजइवा का अच्छे से आज हम सबक सिखाए के आई। बतावा भला, हमारे बाप के कमाई हमारी महतारी खाए पिए मा करास करती हैं, अब दवाई दरमत करावे का करास करती हैं। कहूँ तो नैहरे जाए त बहाना नहीं करे, झूठ तो नहीं बोलत है? ए सासू अम्मा, झूठ नहीं बोलत, छोटकी हमारे आगे फोन आवा रही के महतारी खांडा फेरी करे रही, हमहू पंचे सुना है। हाँ सासू अम्मा, झूठ नहीं बोलत छोटकी। अब तो होइगा सासू अम्मा तुमका विश्वास, पूछ लिहा दुई जन से, अब हमका जाए दियो। जा अच्छा, लौटी आयो काल ले। सासू अम्मा, अब हम जाई त महीना खाड़ रहबे, तिनिक सेवा करबे अपनी महतारी का। अरे लगवाही बिगाही शुरू होई गए है, महीना खाड़ रही है, यहाँ खेत लागे परे हैं, 10-10 बीघा खेती अपने घरे। हाँ, ऐसे काम धंधा होई जाए, चली जाइए त वही दुई जनी कैसे कर लिया है, संभाल लिया है। ए सासू अम्मा, तुम टेंशन न लियो, का जाए दिए के महतारी के थोड़ा तबीयत ठीक नहीं, आ हूँ जन मंजूर करवाए के हम पंचे लगाए बिगाए लीन जाई। देखो जाए कहाँ, तो बस एक दिन खातिन हम पठाई थे, एक महीना खातिन हम पठौबे ना, नहीं तो ना जाओ, रह दियो, तुम्हारी भौजाई है सेवा करे खातिन। भौजाइन तो सेवा नहीं करत सासू अम्मा, भौजाइन सेवा नहीं करत, नहीं हमका जाए कौन जरूरत है पारी रहे। देखा बुढ़ंचा, हमार दिमाग ना खराब करो, नहीं हमार मूड घूम गया ना तो फिर ठीक ना होई। हमारे महतारी के बात है, हमारे खूने सवार है, नहीं हमका पठाई दियो चुप्पे। दादा रे दादा, के पतोहिया तो बड़ी हाई फाई है। अरे तो महतारी बीमार है तो जाते नहीं, का हम भी ना करी था जा। लेकिन एक दिन की खातिन लगवाही बिगाइन में ये महीना खाड़ हुआ बैठी रही है, हैं? अपन घर दुआर माने देखे के चाहिए कि महतारी बाप कमाए के खवाए दिया है तुमका। बेटवा कमाई खात हमारे, तो हमार कहा सुनिए कि वह महतारी रोज खातिन घूमिया, समझाए बुझाए अपने भौजाई का, जा। जाइत जा बुढ़ंचा, जाइत, जाइत, हियाँ से निखरी तो एक बार तो फिर हम बताई। जातो तो है नानी, लेकिन काल यहाँ संझा तक का हाजिर होई जायो। ठीक है सासू अम्मा, लौट आए, काहे टेंशन लेतू? चल छोटकी, चल तैयारी बनवाई दे। ए बहिनी, तुम्हारी पतवाह छोटकी तो बड़ी कड़क है हो। अरे इतना सख्ती से ना पेश आई ना, तो ई पतवहिया हमारी समझे आसमाने आसमान चलाई। देखे तो नहीं कही बीती कहा था, अरे हमारे खून ही सवार है। अरे सुन तो छोटकी, छोटकी रे। का है बड़की जीजी? अरे मिल लेती सासू अम्मा से, मिल तो लेती, बताई देती कि हम जाए रहे ना। का करी, का करी बता बड़की जीजी, ये बीत के बोल बोलती हैं, एक महीना का रुका कहन तौन मिनहा कई दीहनी, उनसे मिले नहीं तो हम भ्याटे जाबे। परमिशन दे दीन, तने बहुत आए, अब हम चलित है। अच्छा सुनो, हमारी बात ध्यान से अब सुनो, जात तो है प्यार से प्रेम से अपनी भौजाई का समझाई तू, लड़ाई झगड़ा करे से कौनो फायदा नहीं, ठीक है? नैहर आए तोर, वही घरे तोहू का आवे जाए के है, लड़ाई करके अपन रिश्ता ना खराब करी सो। भौजाई से बनाए के रखे के चाही, महतारी से बनाए के रखे के चाही। महतारी के ना रहे पइहे, भौजाई ने आई काम दई, नैहर आए तोर, ठीक है? तो प्यार प्रेम से समझाए दी तू। और झगड़ा कई के घर मा नहीं हुआ, सबके घर मा हुआ था। आउ का छोटकी, आखिर चाहे जौन हुआ नैहर, नैहरे हुआ था, लड़ाई झगड़ा कर लिया है तो कई के दुआरे जइहे बाद में। ठीक है बड़कई जीजी, हमरे जौन समझ में आई, जौन हम करब। आ न रहाई सोई तो लाते घूसा चली है भौजाई के ऊपर। अरे, ये भी दिना कहा, ससुरे का बात अलग, लड़ी झगड़ी लीन जात है, लेकिन हुआ नैहरे में सब ना बवाल करे, अच्छा नहीं लागत है। चली थे बड़की जीजी, हमका तुम चलाई दियो बस यहाँ से। चला बड़की जीजी, काम धंधा कई लीन जाए। छोटकी जब से सुनी से अपने महतारी, जब से वेके खोपड़ी में खूने सवार है। अब गुस्सेल तो नंबर 1 कहे, कहूँ ऐसा ना हुआ, भौजाई कोटी काढ़ी दी अच्छे से। चला अब अच्छा, अब काम धंधा पारा है, जाए दी, अब जस होई जस समझ माई करी। इतना बड़ा बता हमारे नैहरे का घर दुआर, हैं? ट्रैक्टर हमारे नैहरे, जीप हमारे नैहरे, थार हमारे नैहरे, लेकिन हमार महतारी, हमार बाप सब बनाए दीहिन भौजाई भैया का यहाँ। लेकिन बताओ आजकल अन्याय कतना हुआत है, हैं? जौन मनई बनाइस, घर दुआर बनाइस, पूरा जमीन प्रॉपर्टी बनाई, तो वही का यहाँ बताओ खाए पिए का न मिले सुख सुविधाएं, तो बेकार है। अब का जानी कहाँ हमार महतारी गए, हमार भौजाई गए, बतावा भला। दुआरे जीप खड़ी है, केहू नजर नहीं आए रहा। अम्मा रे, भौजाई, ओ भौजी। हम नानी तनिका हम बताई, नंदा हिन तो का भवा, हमार महतारी का बहिनी हम देखभाल करे खातिन है ने जिंदा। अम्मा, कहाँ रही थी? आ बैठ हुआ है। आइ गए बच्ची, जीव दूसर होइगा। ए अम्मा, जीव ना दूसर ना तीसर, उ कहाँ है बला डाइनी है कहीं है, उ का हम बताई। रहे दे बच्ची, छोड़, आइ गए हमार जू नीक होइगा, समझे तोही का देख के। अरे ऐसे कैसे नीक होइगा? भौजी, ए भौजी, अरे तुम्हारी नंद आई, नाश्ता पानी लेके निकरे वाली। कही री अम्मा, ए भौजी के बिटिया होई गए, तनी बड़ी होई गए, हमका बताए नहीं ना, अब का पैदा होई गए? अरे वाह बिटिया, अरे तोरी भौजी नहीं आवे, का बिटिया ना आए, यहाँ आए बच्ची ही तना रहा था, हिप्पी के टिंगबार कटाए के आधी टांगे खुला दिखावा करत है, हीरोइन बने के मरी जात ही तना रहा था, बच्ची का करी, हमारे कहा नहीं सुना था, गाँव का टोला मोहल्ला के मनई देखत बेइज्जती कराए है बच्ची। दीदी नमस्ते। हम दिखाई थे तुमका, हैं? नानी नहीं के, हम कहीं भी तो बनी रही थे, नंदा वही के गाँव आई त मूड़े पर से हमारे धोती नहीं उतारा थे, हैं? आई कौन रूप सकल आए बनाए हो तुम, ई बताओ हमका पहिले। तो क्या करूं दीदी, अरे मैं तो पहनती हूँ, इसमें किसी को क्या हर्जा, किसी को क्या इतराज, आप भी पहन लिया करो, तुम्हें कौन मना करता है, तुम भी हमारी तरह रहा करो। देखो बहिनी का कहा था हमार भौजइवा, कहा तने तुमहू पहिन लेन करा, ये आधी खुल्ला टांगा देखावत है, बड़ी नीकी लागत है। गाँव देस में नहीं रहा थे, का कही है? अरे शहरन में चल जात है, गाँवन में थोड़े चलत है। यही तना करत है बच्ची, केहू के कहा सुना नहीं मानत। हमारे बाप के कमाई उड़ाए रही, बाप महतारी के बढ़िया फैशन झाड़े टांगे खुल्ला देखावतू है, ऐ तुम्हारे शर्म नहीं लागत है, हैं? ई देखो, ई बार तो पूरे पियर पियर जैसे टट्टी करवाए हैं। देखो दीदी जी, आई हो, मेहमान हो हमारी, इसलिए हम कुछ नहीं बोल रहे हैं। चुपचाप नाश्ता पानी करो, खाना पीना खाओ। तुम्हें ये नहीं मतलब है मैं क्या पहनती हूँ, क्या ओढ़ती हूँ, कैसे रहती हूँ, ठीक है? ज्यादा कानून करने की जरूरत नहीं है। ये बता हमका पहिले, हमारी अम्मा कहिया डॉक्टर के जाए का करास करतू है, हैं? नीक नीक खाए का करास करतू, जौन डॉक्टर बताए हैं, गरी छुहारा मुनक्खा दूधे में यहाँ चुराई के खाओ, दही खाओ, काहे नहीं लगवाए दूध दही? अतना पैसा हमार बाप कमा के धई गवा है, हैं? घर में ट्रैक्टर है, गाड़ी है, अतना पैसा कौड़ी हमारे महतारी खाए पिए का करास करतू है, तुमका सुधारे अनसुधारे। किसने बोला, किसने बोला कि मैं इनको खाने को नहीं देती हूँ? बताइए ना, किसने जरूरत नहीं है। मैं एक पढ़ी लिखी वुमन हूँ, मैं कोई गंवार नहीं हूँ तुम्हारी तरह। अच्छा, तोय कतना पढ़े, आज हमका बताइन दे। हम तो गंवार हइयन, तोय अपन पढ़ाई लिखाई हमका बता। क्यों? आप तो मेरी शादी में गई थी मेरे को देखने के लिए, तभी मैंने आपको पढ़ाई बता दी थी कि मेरी पढ़ाई कितनी है। नहीं, नहीं, हम भुलाई गए, हम गंवार हैं, हमका याद वादी कहाँ रहत, बता तो। बड़ी इंग्लिश पोंकी रही। मैंने एमएससी कर रखा है, समझ गई? एमएससी काहे कहा था बहिनी? चल, चाहे तू एमएससी कर रखे हुआ है, चाहे हम एमएससी कर रखे हुआ है, इसे हमसे मतलब नहीं, ठीक है? तोय हमारी महतारी के सेवा जौन जौन कहे खाए पिए के, और जौन जौन मंगावे, वही का लाए के व्यवस्था करके भैया से कह दिन दिन करे। हमारे बाप महतारी कमाई है घर में, समझ गए? और जौन भैया उड़ावत है ना, वहाँ हमारे बापे महतारी के आ रहा है। तो हम आइंदा शिकायत ना सुनी, नहीं तो फिर हम झोंटे पकड़ पकड़ नचाई जाबे तुमका गिनी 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 गिनी। अबे तुम हमका जाने नहीं ठीक से। क्या नचा दोगी, क्या नचा दोगी? एक आध झूरी बिस्किट ला के धरे आवा है, हैं? नंदन गइहाँ तनी सेवा कहीं भी करी जा, पता हो, हैं? हमारे घरे नंदे अउती तो चाह पकौड़ी, रसगुल्ला, अब जौन है बरा, ई सब बनाए जात है, झूर बिस्किट नहीं ला के धरे जात है। ये देखो, ये सब बनाना मुझे नहीं आता। मैंने शादी के पहले ही बता दिया था कि ये सब मुझे नहीं पता है। तुम्हारी भैया से मेरी लव मैरिज हुई है, ये सब बनाना वनाना मुझे नहीं आता है। आपको इतना ही खाने का शौक है तो मैं तुम्हारे भाई को मैं फोन कर दूंगी, उधर से लेते आएंगे होटल से। ये सब मुझे बनाना नहीं आता, तुम्हारी भैया से मैं लव मैरिज करी थी। खाली तुमका चकर चकर मुँह चलावे आवत है नानी चकिया है सर। आई जौन रूप बनाए हो ना, चुप्पे का चेंज करके अबहिने के अबहिने ही लग गई साड़ी पहन के आओ। साड़ी पहन के आओ, नहीं तो बहिन तुमका हम बताओ भाई। हमार महतारी सीधा साधा समझे, हमारे भैया का बेवकूफ बनाए हो, हैं? सीधा साधा समझ के रखे हो सबका। साड़ी पहन के आई लगे, यही लगे साड़ी पहन के, बिस्कुट विस्कुट से भा हमका नहीं खाए। साड़ी पहन के आई लगे, पहले लपेट के टांगे दिखाई रे खुला। देखो, मुझे साड़ी फाड़ी पहनना नहीं आता। मैंने अपने पैरों में, हाथों में वैक्स करवा रखा है, हैं? दिखाने के लिए कि छुपाने के लिए? पहना नहीं आता तुमका साड़ी? लइके आओ साड़ी लुगा, हम पहिरावे सिखाई तुमका, लइके आओ जरा, तो तुमका हम सुधारी अच्छे से। अम्मा का बतावत रही कि जब ना डॉक्टर के पास जाए खाते ने जब ना एकर करत है। अरे बैठ हुआ बिटिया, उतर आवत तो लड़े लागी, बैठ हुआ है। अकरास तो करता है नानी, कहाँ तो सब पैसा खर्चा होइ जइहैं, तो हमरे लइकन बच्चन का का होइहैं? हमरे लइकन बच्चन का केउ ठेका लिहे? भैया कमात तो है, हमरे बाप महतारी कमाई है, कम से कम महतारी सुखाव ना करे। देखो ननद रानी, तुम्हें इतनी चिंता है ना अपनी माँ की, तो अपनी माँ को ले जाइए अपनी ससुराल में, बड़े शौक से रखिए। मुझे कोई मतलब नहीं है तुम्हारी माँ से। मैंने कोई जिंदगी भर का ठेका नहीं ले रखा है सेवा करने के लिए। का कहे तुम? हमरे महतारी जिंदगी भर ठेका नहीं ले रखे, उनकी कमाई उड़ावे ठेका ले रखे हैं, हैं? तो मैं क्या करूं? मेरा अधिकार है इस घर में, मैं बहू बन के आई हूँ, इनके पैसों पे मेरा अधिकार है। तुम्हें इतनी शौक चढ़ी ना, इतनी टेंशन है, तो अपनी माँ को ले जाइए अपने घर पे, मैं भी छुट्टी पाऊँ। रोज ही तो इनके बीमारी रखे रहती है, ये है आज हाथ दर्द हो रहे हैं, आज पैर दर्द हो रहे हैं, आज ये करवाओ, आज डॉक्टर के पास ले जाओ। हाँ, तुम्हारे भाई रोज इनको डॉक्टर के पास ले जाए कि अपना काम करे? अच्छा, अब तो हमसे लइ ले प्रसाद, लइ ले प्रसाद, तो ऐसे न सुधरी है। बतावा भला, हमरे बाप महतारी कमाई उड़ाए रही, आराम से बैठी हीरोइन बनी, हैं? टट्टी जैसे बार कराए, बताए रही कि हुआँ ठेका लइ रखी है। अरे बिटिया, रहा दीस, मारी सुना। अम्मा, तुम चुप्पे रहा, तुम्हारे सीधा एक फायदा बहुत उठाए ली नानी। इनका तो हम अच्छे से, इनका हम बताएं के कोठी काढ़ के तब जाबे। मैं कह रही हूँ, मुझे छोड़ दो, मुझे छोड़ दो, नहीं अच्छा नहीं होगा। छोड़बै ना छोड़बै, एक ही शर्त पा। ई बता, हमार महतारी सेवा करी हो कि ना करी हो? कमाई उड़ाओ, खाओ, ई घर के जत्ती धन दौलत तुम पंचे, हैं? सेवा हम करी महतारी के, करे तो तुमका परबई करी। तो जतनी प्रॉपर्टी दे दिया हमका, तो हम करब सेवा बैठ के अपने महतारी का। मैं क्यों दे दूं प्रॉपर्टी, मैं क्यों दे दूं? मेरा अधिकार है, समझ गई? अच्छा, तो जौनी तना तुम्हारा अधिकार प्रॉपर्टी लिए का है ना, जमीन जायदाद, पैसा कौड़ी, वही तना तुम्हारे अधिकार सेवा करे का है। बता, हमका सेवा करिए कि ना करिए हमारे महतारी निकी ढंग से, हैं? दोबारा शिकायत आई, आई कि नहीं बता? साड़ी लुगा पहिरी है कि यही तरह बनी रही है, हैं? फटाई फिराक पहिरी के। ई बता, हमका सुधारी है कि ना सुधारी है? अरे बिटिया, रह दे। मैं कह रही हूँ, मुझे छोड़ दो, वरना मैं पुलिस को बुला लूंगी। बोला, बोला तो है, पुलिस का बोला। पुलिस थाना से हम नहीं डराई। हमार नैहर का पुलिस थाना है ना, हमका सब केउ जानत हिया। ठीक है, बोला तो हमहू तो बताई कि तो मैं महतारी बाप का सेवा नहीं करे चाहत है। बता नहीं तोरे हम लात घूसा बन शुरू करी। नहीं करूंगी सेवा, क्या कर लोगी? नहीं करूंगी। करिहा कि ना करिहा हमारी महतारी के सेवा, बता पहले। करूंगी सेवा, छोड़ दो मुझे प्लीज, छोड़ दो मुझे, माफ कर दो, मुझसे गलती हो गई, छोड़ दो, मैं सासू मॉम की सेवा करूंगी। छोड़ दे बिटिया, छोड़ दे। साड़ी लुगा पहिरियो के ही तना फटाई फिराक पहिरे रही, ई बता पहले, नहीं आऊ दो चार ठे लाते दई। पहन लूंगी, साड़ी पहन लूंगी, साड़ी पहनना सीख लूंगी अभी। अरे छोड़ दे बिटिया, छोड़ दे, यही का करे का आगे पीछे, यही तो तोहसे हम कुछ बताई तो नहीं कि तो आए कि तुरंत यहाँ जौन है बवाल फैलाई दिया था। का करी अम्मा, हमसे रहाई सुहात है, हैं? तुमका कहू दुख पहुँचावे, हम बैठे बैठे सुनी लाई, ई तो हमसे ना होई। अच्छा उठ जा, अब तो ये गलती मान ली, उठ जा। अबहिन जाके निकी तरह पूरा बढ़िया शौक सिंगार करिके, साड़ी लुगा पहिर के, अच्छे से बन ठन के, अच्छा पकौड़ी बना के लइके तब आओ। ठीक है, तनी मेहरिया बन के जा, ई लौंडिया बने के जरूरत नहीं। ठीक है, मैं जा रही हूँ साड़ी पहन के, चाय पकौड़ी लेके आती हूँ। अरे हाँ, सुना वैसी, हमार बैग लइके जा, भीतरे धरा जाए, अबे रहबे हियाँ 4-5 दिन। ठीक है, मैं लेकर जा रही हूँ। ए अम्मा, यही तो ना लात घूसा इनके दो चार दिन चलाई दिया भैया है ना, तै शुद्ध पर जइहें। थाना पुलिस करे कर हम डराई तो नहीं ना। ठीक है, हम थाना पुलिस निपट लिया। जे सेवा न करी, उ प्रसाद पाई। पुलिस सब जानत ही, आजकल के पतवा है, कहीं बिद की हैं। बिटिया, यही खातिर तो हम तोहसे कुछ बताई तो नहीं, तोहसे कुछ बता तो हियाँ आए के बवाल कई दिया था। अरे हमरे मर मुराए जाए के बाद यह एक लोटिया पानी दई तोरे भौजाई नी। कहे दी अम्मा हमारी गया करे कि तुम्हार सेवा न करे, हमका एक लोटिया पानी दिए। अरे तो मर जइहे ना तो हम हियाँ उबई न करब, ई डेहरी पावे न रखब। तोय कौन हियाँ देखा आवत कि तोरे ना रहे के बाद ये हमका पानी दई? जब तोरे रहे पे यह हाल है, तोर सेवा नहीं करत, हमका पानी का पूछी? अरे हम खुदे ना उबई नहीं हरे, तोरे ना रहे पे ये पानी का का पूछी? अरे बच्ची आई है का? हाँ बच्ची आई है भैया, आओ बैठा भाई। ये हमका बताओ पहले, अम्मा के दवाई दरमत टेम पर काहे नहीं करावत हो? तो आखिर अम्मा तुम्हरे ले शिकायत पहुँचाइन दिहिसी। अरे कराई थ बच्ची, कराई थ, काहे नहीं दवाई दरमत? केहू कहू नहीं टाइम मिलत, काम धंधा इतना रहत तो नहीं जाए पाई थ। नहीं ना पहुँचावई, बिटियन से ना बतावई। एक गलती निखरी आवत त महतारी हुआँ आगी लगाई दिया था, तनी सेवा पानी कई जात घर मा। कतनी सेवा पानी करी जात, उ तो सब पता ही। अब भौजाई कौन रूप बनवाए के घुमाए रहे हो घर मा, हैं? हीरोइन बनी फिरती, हीरोइन। साड़ी लुगा नहीं पहिरे आवत है। शरम लिहाज तो बची नहीं ना तुम्हरे ना भौजाइयों के। अरे वही का पहिरे वाढ़े नहीं आवत, साड़ी लुगा तो नहीं पहिरे तो का होई गई हिमा? घर इनके अंदर है तो भीतर है तो रहे इनका। कैसे आवत नहीं, तई पाछे घूम के देखो। अरे वाह जानू, तुम तो बड़ी खूबसूरत लग रही हो। वो क्या है ना, दीदी ने कहा तो मैंने पहन ली साड़ी जैसे तैसे। यही तना रोज रहवा करो, बड़ी अच्छी लगत हो। दीदी लीजिए, पकौड़ी लाई हूँ बना के। आज हमारी पतवाह लागत कि हमारी पतवाह आए। वो तो सब ठीक है, लेकिन एक बात बता भौजाई। क्या हुआ दीदी? ई सुर्री है से हाथ कैसे? ब्लाउज कहाँ चला गवा तुम्हारा? वो क्या है ना दीदी, मैं स्लीवलेस ब्लाउज सिलवाती हूँ और ब्लाउज तो मेरा कोई बाजू वाला है ही नहीं, सब स्लीवलेस है, तो इसलिए जो है कि ऐसे ही पहन लिया। स्लीवलेस का मतलब का हुआ था? बिना बाजुअन के ब्लाउज है? हाँ दीदी। मने कैसे फिर यहाँ टकाया बच्ची बिना बाजुअन के ब्लाउज? नहीं नहीं दीदी, ये डोरी लगी हुई है पीछे बांधने के लिए। आज तो साड़ी पहिरे, ब्लाउज डोरी वाला पहिरे, लेकिन आज के बाद जौन दूसर साड़ी सिलाए, वही मा हम पंचन का जैसे बाजू है, जैसे बाही बनाए हैं, वही तनकी आस्तीन लागे के चाहिए बाजू। बिना बाजू वाला ब्लाउज हम पहिरत देखी ना दोबारा, आज तो पहिर लियो, ठीक है? ठीक है दीदी जी। हमारी बहिन अच्छे अच्छे का सुधार दीस तो ई का चीज है? एमबीबीएस लिए घुमती रही हमारी बहिन आगे, अच्छे से सुधारी सी। तुम्हार तो कहा नहीं मनती रही भैया, लेकिन इनका कूटे न काड़ेन भौजाइयों का, तब हमारे कहा मानी। तो आज के बाद हम महतारी के दोबारा अपने जौन कौनो शिकायत ना सुनी तुम्हारे महतारी के मुंह से, नहीं दोबारा हम फिर आए जाबे। आज तो हम रात रुकबे, हम काल जाइत अपने ससुरे, एक ही रात खातिर हम आए ना। जी दीदी जी, नहीं कोई शिकायत मिलेगी। देखे बहिनी, थोड़ा प्रसाद दे दी ना तो सुधरी गई। यही बीत के भौजैवन के साथे यही बीत प्रसाद दिए के चाहिए, तो थोड़ा सुधरी रहे। बतावा भला, कमाई खाए, नीक नीक फैशन से रहे, हमारे बाप महतारी को नहीं के सेवा ना करे। अब भैया बहिनी परी जात ही माँ, सीधे साधे थोड़ा बैठी जात ही। ई जौन दोबारा ई जौन चुड़ैल बनी बार करवाए ना टट्टी हस, दोबारा ई नजर ना आवे के चाहिए, फैशन नीक नहीं लागत है। का जानी कौन पेंट आए थोपवाए हैं। अरे हमारी बहिनी, वो जौन है कि वह करवाए, कलर करवाए, हम कही तरन कि हमका पीला पीला पेर पेर बार नहीं नीक लागत, लेकिन इनके फैशन चढ़ा रहा है। काल जा ब्यूटी पार्लर करवाए के आओ करिया बार। ठीक है दीदी जी। अब हाँ, बुंदी उंदी तो लगाए, सिंदूरा लगाए लीन करो किंचाओ। ये हेप्पी कटिंग बार बार कटाओ जरूरत नहीं, दोबारा मेहरियन की तरह रहो। ठीक है दीदी जी। अच्छा, आ बिटिया पकौड़ी खाए लिया, नहीं सेराई जइहें। देखो है भौजाई तोरे इतने प्यार से बनाई सी। खा अम्मा, तू खा पहले तो हम खाई, अपनी अम्मा के साथे हम खाब। खा अम्मा। वैसे आज बड़ी अच्छी लग रही हो। तुम भी दो चार बातें सुना लो ना, तुम ही क्यों रह जाओ? कुछ भी हो, लेकिन जो भी हुआ अच्छा ही हुआ। आ भौजी, आ बैठ के खावा यही मैया, आओ। नहीं नहीं, आप लोग खाइए, मैं नहीं खाऊंगी। खाऊंगी। दूंगी नहीं, खा लो आके, समझी? आ बैठा है, अब ज्यादा अंग्रेजी न झाड़ो। आई जबरियन यहाँ ठुसाई है तुम्हरे मुँह मा। देखे बहिनी, मारे तियाहन के भाग गए। ए बीत के भौजाइन का दो चार दिन मा अच्छे से सुधार दई हम। हाँ, जेके जेके बीत के भौजाई हुए। तब देख लिहा बहिनी होरी, अपने नैहरे मा यहाँ अपनी भौजाई का सुधार के अच्छे से चली आई छोटका। तो बहिनी होरी, आप लोग कमेंट करके बतावत जाए आपका यह वीडियो कैसी लगी। और जौन काल वाली वीडियो मा यहाँ भैया बहिनी होरी जौन कमेंट करत गए रहे, सबके अपन अपन नाव सब जने सुन लिया जाओ। पहला कमेंट है, पिन कर दिया रहा है, किंग राजू भाई के नाम से आईडी है, लिखिन है, आप लोग वीडियो इतना सुंदर बनाते हो, हमको बहुत अच्छा लगता है, हम और मेरी सासू माँ रोज देखते हैं। पम्मी शर्मा है सीतापुर से। तो पम्मी शर्मा सीतापुर से, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद और सासू माँ का भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। आपका कमेंट इतना प्यारा रहा है कि हम पिन कर दिया रहा, सबसे पहले कमेंट आपका ऊपर रहा। बहुत बहुत दिल से धन्यवाद सासू माँ को भी। अगला कमेंट है आस्था पटेल बहिनी का, लिखिन है, बहुत अच्छा वीडियो है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका, आस्था बहिनी। अगला कमेंट है मानवी गुप्ता बहिनी का, लिखिन है, बहुत अच्छा वीडियो है, दखिनहा बहुत चंचल है। हाँ बहिनी, वो तो है छोटकी जौन है बहुत चंचल। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है शिव कुमारी बहिनी का, लिखिन है, दीदी बहुत अच्छा वीडियो है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है रौशिक की दुनिया, लिखिन है, यार जीजी आप लोग वीडियो बहुत अच्छी बनाते हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है रेनू श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है, वीडियो बहुत अच्छी थी, बहुत एंजॉय किया, वेरी नाइस। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है फिर से रौशिक की दुनिया, लिखिन है, छोटका और मंझला की लड़ाई में बहुत मजा लगता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है, जीजी के पास गीत का भंडार है, बहुत अच्छा लगता है गीत गाना। बहुत बहुत दिल से धन्यवाद अलीजा बहिनी आपका। अगला कमेंट है रेखा के श्याम बहिनी का, लिखिन है, वेरी नाइस गुड वीडियो, बहुत अच्छा लगा, राम राम। राम राम बहिनी, राम राम। अगला कमेंट है विष्णुपुरिया के नाम से आईडी, लिखिन है, बहुत सुंदर वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है रानी खान बहिनी का, लिखिन है, मस्त वीडियो मोटका जीजी, और गाना सुन के खटिया पे बैठ गई। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। हाँ बहिनी, वो तो है, गाना सुन के खटिया बैठ गई, छोटका गाने बंद कर दीहिन। बहुत बहुत दिल से धन्यवाद रानी बहिनी आपका। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है, जब तक मंझिला और छोटका भी गजब करती हैं और बिना लड़े चैन नहीं मिलता है। नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से। और लिखिन है, जीजी कजरी सुनकर मन खुश हो गया। बहुत बहुत दिल से धन्यवाद संध्या बहिनी आपका। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि बहुत ज्यादा सुंदर वीडियो है जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद शशि बहिनी आपका। अगला कमेंट है किरण सिंह बहिनी का, लिखिन है, मस्त वीडियो, किरण सिंह उन्नाव। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है स्नेहा वर्मा बहिनी का, लिखिन है, हाय राधे राधे जी, हमें गर्मी से राहत नहीं मिल रही, हमारे यहाँ एक बूंद भी बारिश नहीं हुई। अच्छा बहिनी, हमें यहाँ बारिश शुरू हो चुकी है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है सबा खान बहिनी का, लिखिन है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है यसी बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो, मजा आ गया देखकर, प्लीज और वीडियो बनाओ। हाँ बहिनी, वीडियो कंटिन्यू बन रही है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका प्यार सपोर्ट के लिए। अगला कमेंट है सिंह साहब के नाम से आईडी, लिखिन है, बहुत बढ़िया जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है रूपा सोनी के नाम से आईडी, लिखिन है, बहुत अच्छा वीडियो बनाया रूपा। रूपा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है कॉमेडी यूके के नाम से आईडी, लिखिन है, वेरी नाइस वीडियो। और अच्छा, कमलेश कश्यप हैं भैया, और लिखिन है खातिमा, उधम सिंह नगर, उत्तराखंड। उत्तराखंड से हैं कमलेश कश्यप, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। और खातिमा बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है राजकुमार मौर्य भैया का, लिखिन है, नाइस। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है कि मस्त वीडियो दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मनीषा वर्मा, विशाल वर्मा, अयोध्या से पूरी फैमिली का बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है कोमल तिवारी बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छे वीडियो बनाते हैं आप लोग, कभी वीडियो में दिखाओ खुद को आप लोग, स्टोरी कौन लिखता है और वॉइस किसका रहता है। जी बहिनी, जरूर दिखावा जाई है, टाइम आने दो, बहुत आप लोगन का जरूर दिखावा जाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है, आज बहुत दिनों बाद दोनों की पटका पटकी देखने को मिला। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है पिंकी सैड के नाम से आईडी है, लिखिन है, जिस वीडियो में बड़का मंझिला छोटका रहते हैं वह वीडियो मुझे बहुत अच्छा लगता है। पिंकी निषाद। पिंकी निषाद बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संजू पांडे हमरी बहिनी का, लिखिन है, अम्मा जी अब दोनों बेटे को बुला लो एक दो महीने के लिए। जी बहिनी, रिक्वेस्ट करा जाई। तो देखो बहिनी, बुलाइन लिए शायद। संजू पांडे बहिनी, बहुत बहुत आपका दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सबा खान बहिनी का, लिखिन है, चंपा चमेली का वीडियो बनाओ जाते टाइम ससुराल का, प्लीज। अच्छा बहिनी, बनावा जाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है, ससुर बुढ़ा के पति हैं छोटका। बहुत बहुत दिल से धन्यवाद। हाँ बहिनी, ये तो सही बात कहो, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है स्नेहा वर्मा बहिनी का, लिखिन है, मोटका जीजी वीडियो में मजा नहीं आया, चंपा चमेली बहन अपने घर वापस गए कि नहीं, छुट्टी खत्म हुई कि नहीं, उसका वीडियो जरूर बनाएं, उसे कहानी को तो आपने अधूरा ही छोड़ दिया कृपया करके। हाँ बहिनी, स्नेहा वर्मा बहिनी, जरूर बनावा जाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है लीजा खान बहिनी का, लिखिन है, आज सासू माँ की एक नहीं चली, प्रसाद भी नहीं दे पाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है राशि बहिनी का, लिखिन है, नाइस वीडियो बड़की जीजी, और लिखिन है कि साधना मिश्रा तिलोई से हैं। साधना मिश्रा बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रोबलॉक्सिन के नाम से आईडी, लिखिन है कि जौन है कि नमस्ते, आपके वीडियो बहुत मज़ेदार होते हैं, और लिखिन है कि हमेशा मैं सब्सक्राइब किया है। एक वीडियो रायबरेली की प्रदर्शनी मेले के ऊपर भी बनाइए प्लीज। अच्छा बहिनी, कोशिश करा जाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, नाम नहीं बताए हैं आप, फिर भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। इमा रोबलॉक्सिन के नाम से आईडी है, आप नाम जरूर बता दिया करें। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है कि काहे बुढ़ा जन मंजूर ना लगायो खेत मा। हाँ बहिनी, जन मंजूर नहीं लगौती खेत मा, महीन पंचन का लगावे बिगावे के परत। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है, अच्छा वीडियो लगा, बारिश हो रही है इधर। और लिखिन है, कल चुड़ैल पकड़ी लिया वाला वीडियो बना चंपा चमेली बहिनी, तुम पंचन भूत उतार देना कूट कूट के। हाँ बहिनी, कोशिश करा जाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो यही के साथ जौन प्यारे प्यारे भैया बहिनी काल के जौन है वीडियो में नाम लिखिन है, मतलब कमेंट लिखिन है, उनके सबके नाम ले लीन गए हैं। आज वाली वीडियो में यहाँ आप लोगन की का राय है, जरूर कमेंट करके आप लोग बतावत जाए। और दिव्या आरवीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए बहिनी होरी, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। दे इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।